दोस्तों नमस्कार, मेरे चैनल में आप सभी का स्वागत है। मैं सुल्तानपुर के ऐसे क्षेत्र में आया हूँ और उनसे आज मुलाकात करवाऊँगा जो सुल्तानपुर के कॉमेडियन में जाने जाते हैं, संजय यादव कॉमेडी। जी। तो भैया, आज मैं इनके पास आया हूँ मिलने के लिए और आप सभी को दिखाता हूँ और बातचीत करवाता हूँ कि आखिर इन्होंने शुरुआत कैसे करी और अपने जीवन में कैसे कैसे आज इस मुकाम पे पहुँचे हैं। ठीक है ना? जी भैया। तो भैया, आप बताइए, आपका नाम क्या है? जी, मेरा नाम वही संजय यादव है, जो कि जिस नाम से चैनल है, वही नाम है, संजय यादव। अच्छा, तो आपने ये चैनल कब शुरू किया था? स्टार्ट तो करा था अभी, मतलब वीडियो बनाते तो 2.5 साल हो गए। स्टार्ट तो 3 साल करे हो, जब मोबाइल लिया था तभी यूट्यूब चैनल बनाया था, तब से ही बनाया। अच्छा, तो ये बताइए कि आपको डिमोटिवेट करने वाला कोई शुरुआती में मिला? डिमोटिवेट नहीं, मतलब ज़्यादा अकेले ही रहते थे हम लोग तो फ़िलहाल, तो ज़्यादा उतना मतलब नहीं रहता था रनिंग वगैरह। हाँ, लेकिन सपोर्ट तो शुरू में नहीं करते थे लोग, बट अब करते हैं। अच्छा, तो आपने शुरू से अकेले ही, मतलब, जो है? हाँ, अकेले ही, अकेले। और आपके टीम में कितने लोग, मतलब, काम करते हैं? अभी, मतलब, जो स्क्रीन पर दिखते हैं वो पाँच लोग हैं, बाकी छः, सात, आठ लोग हैं। अच्छा, छः, सात, आठ लोग हैं। एक चीज़ भैया ये बताइए कि जैसे मैं इतनी दूर से आया हूँ, आपसे मिल रहा हूँ, तो आप हमको ये बताइए कि ये सोशल मीडिया ज्वाइन करने से फ़ायदा क्या है? सोशल मीडिया से सबसे पहले नंबर फेम मिल जाता है कि लोग आपको पहचानने लगते हैं। और दूसरा तो कमाई का जरिया तो अब बन ही गया है सोशल मीडिया। और तीसरा सोशल मीडिया ये है कि मतलब एक अलग लाइन है ये। मतलब खुद के ऊपर डिपेंड, खुद ही मालिक हो, खुद ही नौकर हो। सोशल मीडिया ये है, किसी के आप मतलब अंडर में काम नहीं करना होता, अपना खुद ही करो। तीसरा फ़ायदा ये है। अच्छा, तो अभी इससे आपकी अर्निंग वर्निंग ठीक ठाक आती होगी? हाँ, हाँ, अर्निंग अब टीम में इतने लोग हैं, समझ लो कर रहे हैं, तो अर्निंग तो होती होगी। अच्छा, आपने, मतलब, मैंने रास्ते में भी देखा, आपका घर वर बन गया है। हाँ, घर बन रहा है। तो आप थोड़ा शुरुआती का बता दीजिए कि जैसे मुझे लोग जानते हैं, लेकिन ये नहीं जानते हैं कि कुछ करने के लिए कितनी चीज़ें झेलनी पड़ती हैं। करने के लिए देखो, दुनिया खिलाफ रहेगी आपके, जाहिर सी बात है। अगर आप दुनिया की मत देखो, मतलब खुद ही मेहनत करना पड़ेगा। देखो, कठिनाइयाँ तो सबके जीवन में, ऐसा नहीं है कि मेरे ही, ऐसा नहीं कि मेरे ही अकेले जीवन में, सबके जीवन में, आपके भी जीवन में होगी। और आप क्या पूछ रहे थे आप? मैं ये पूछ रहा था कि जो है कि शुरुआती दौर में जो है, जो यूट्यूबर्स हैं, उनको क्या कहना चाहेंगे? रेगुलरिटी बहुत ज़रूरी है यूट्यूब के लिए, और हार्ड वर्क, शॉर्ट पे बिल्कुल मत भागो, और मेहनत करो, रेगुलरिटी बहुत ज़रूरी है, सबसे मेन चीज़ सोशल मीडिया पे। हाँ, तो ये नहीं कि 2 महीने बना रहे हो, फिर 15 दिन ब्रेक कर दिया, फिर 2 महीने बना रहे हो, फिर 1 महीने ब्रेक, ना, रोज़ डालो। अगर हर दूसरे दिन पे वीडियो डालो तो हर दूसरे दिन डालते रहो। ये बताइए कि जैसे 24 घंटा होता है आम आदमी के जीवन में, तो 24 घंटे में आप कितने घंटे मेहनत करते हैं? कोई फिक्स नहीं है, कभी कभी तो चौबीसों घंटे मेहनत हो जाती है, कभी कभी 2-4 ही घंटे मेहनत होती है। मतलब मैंने अभी बताया नहीं, खुद ही मतलब नौकर हो, खुद ही मालिक हो, जितना करना उतना करो। तो आप जैसे अवधी में बनावत हैं, अवधी आपका अंदाज बहुत मजा आवत है सबका। हाँ, अपनी लोकल लैंग्वेज, सभी अपने लोकल लैंग्वेज। तो हम अवधी में इंटरव्यू ली थे। बिल्कुल लिया भैया। बहुत जगह ही ली थे इंटरव्यू। हाँ। तो आप ये बतावें, अवधी का कहाँ तक बढ़ावा चाहत हैं? जितना अब देखा हमरे बढ़ाई सके, जैसे मेहनत से करा, बाकी पब्लिक के बढ़ाई जहाँ बढ़ावे रहे, बाकी जितना हो सके, हाँ, मतलब बड़े लेवल पे जितना बड़े बड़े यूट्यूबर करता है, कोशिश उतने नहीं है कि आगे ले जाए अवधी का। आपका थोड़ा क्वालिफिकेशन बता दें अपन। क्वालिफिकेशन हम 12th करे ही कंप्यूटर से ओ लेवल, बस ओकरे बाद उतनी पैसा वैसा ना रहन है पढ़े का, तो छोड़ दीन है। यूपीएससी की तैयारी करइया रहीन है, बट मनी के वजह से पैसा मेन पड़ गया तो पीछे हट गया। अब सोशल मीडिया से आप संतुष्ट हैं? हाँ, बहुत ज़्यादा। अच्छा, और हमारी पब्लिक को क्या कहना चाहते हैं? पब्लिक को ये कहना चाहेंगे, भैया को सपोर्ट करो, मेहनत कर रहे हैं ये भी। और आप भी अगर यूट्यूब मतलब ज्वाइन करना चाहते हो सोशल मीडिया पे, आप भी मेहनत करो, और बाकी जो आपको दिल करे वो करो, जो आपका दिल करता हो अंदर से, ये नहीं कि किसी को देख के, आपका जो दिल करे वो करो। ये बेसिकली कौन सी जगह पे है ये? ये मैं अभी जहाँ पे शूट कर रहा हूँ, ये अहिरन के पुरवा है, जहाँ भी मैं शूटिंग कर रहा था। अब मेरा घर तो उधर है, खलेसरपुर। अच्छा, अच्छा। तो ये धमौर के पास में पड़ता है? धमौर, धमौर, मेन धमौरी, धमौरी बताता हूँ मैं। अच्छा। एक चीज़ हमका ये बतावें कि जैसे कितना रुपया आवत है, बहुत जने डिमोटिवेट हो जाते हैं कि साल, 1.5 साल, 2 साल बाद करत रहा, पैसा ना आवत बहुत जने के लगे, तो ओ पे का? नाहीं, अब तो मनई के ऊपर है, जैसे अच्छी चीज बनावत रहबा तो पैसा बहुत है, ई ना ना। पैसा बहुत कमा लेबा, सरकारी नौकरी से ज्यादा पैसा है। हाँ। 10-10 गुना सरकारी नौकरी से, 50-50 गुना पैसा है, 1000-1000 गुना है, पर मेहनत करे से। ई ना कि मतलब केहू और कमाता है तो मेहनत जरूरी है। सबसे मेन चीज कि तोरे अंदर कौनो हुनर रहा के चाही। अच्छा। ऐसे मतलब फालतूगिरी करे से कौनो मतलब ना, ना कि जुड़ जाए से सोशल मीडिया पे हो जाए, वो चीज ना हो पाए। तो हम आज पिछले 3-4 साल से वीडियो बनावत ही और लगभग अब जौन है जाए के हम रेगुलर जुड़त ही। तो ई बतावें कि जौन हमार दर्शक हैं, हमार कौने तरीके से वीडियो शेयर करें, सपोर्ट करें, ई बतावें। अब वो आपके ऊपर है, अपने ऑडियंस का कौने हिसाब से आप बांध के रखे हैं, मतलब। कुछ अपने तरफ से बता दें कि शेयर करा जाए, सपोर्ट करा जाए। हाँ, तो बोलिन भैया, सपोर्ट करा, शेयर करा, वीडियो अच्छी लगे, लाइक, कमेंट सब करा। अच्छा, चले ठीक है भैया। तो मैं यही कहना चाहता हूँ भैया, जो वास्तविकता है, जो चीज़ें हैं, उसको अपनानी चाहिए और जो है मीडिया से जुड़ा रहना चाहिए। और इसी तरीके से मैं आप सभी को दिखाता रहूँगा कि अपने क्षेत्र में जो है, जो लोग सोशल मीडिया पे काम कर रहे हैं, किस तरीके से काम कर रहे हैं भैया। और ये भैया जो किसी परिचय के मोहताज नहीं हैं अपने क्षेत्र में, ठीक है ना? संजय यादव कॉमेडी जो है, और बहुत ही संघर्ष भरा इनका जीवन है। और बस यही है, जिस क्षेत्र से हम लोग आ रहे हैं, अवधी क्षेत्र, जी भैया। तो हम लोग चाहते हैं कि भैया इसी तरीके से सबका भला होता रहे और चीज़ें बिल्कुल फैक्ट होती रहे। इसी के साथ मैं फिर मिलता रहूँगा, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। राधे राधे। राधे राधे।